ए सरऊ, जल्दी बोलबा, साफ साफ बताऊ। साहब, हम बतावत ही का बात है। हाँ। साहब, ये आइन हमार लाइन बनवे बरे, ओकरे बाद में ये हमार नंबर लेन, हम इनकर नंबर ले, एक दूसरे से बातचीत होत होत एक दूसरे से प्यार हो गवा। ओकरे बाद इनका हम रोज लाइट बनवे के बहाने बुलावत रहे मिले बिना, ये रोज आवे मिले बिना। अरे मोरे रामा हो, हमका छोड़ के तू कहाँ चला गया मोरे रामा हो। अरे बहिनी, चुप रहा। हमारा ही तो गलती रही, जौन उनका मछरी ले बरे भेजे रहे मोरे रामा हो। अरे जाए, जवन होए के रहा तवन होए के बहिनी, अब का करबू? तीन तीन लड़किया के जिंदगी बर्बाद करे मोरे रामा हो। जिन रोवा हे भौजी। हे मोरे रामा हो, मंगिया के सेनुरा तू धोया मोरे राजा। अरे बहिनी, जिन रोवा हो। अब केकरे सहारे हम जियब मोरे राजा। अरे का तोहरे रोए से लौटि अइहीं? अरे मोरे रामा हो, के हमार सहारा अब बने मोरे रामा हो। अरे भौजी, हम सब बाटे, जिन रोवा भौजी। हमरे लड़कन के देख रेख अब के करे मोरे बहिनी? अरे बहिनी, अब का करबू, जवन आए, जय दिन के आए रहन, तय दिन रहन तोहरे साथे। हमरे सुहागवा तू धोया मोरे राजा। जिन रो भौजी, जिन रो, चलो। अरे मोरे रामा हो, अरे मोरे रामा हो, अब हम कैसे जियब मोरे रामा हो? कैसे कहब हमका ब्यूटी पार्लर वाली आई चला मोरे राजा हो। हे दुलहिन, बीमार हो जाबू, ज्यादा रोबू, तोरो तबीयत खराब हो जाए, लड़कियन का केकर देख के जी, चुप रहा। मारा तोहिन तो बाटू। अरे मोरे रामा हो, अब हम कैसे रहब मोरे रामा? दरोगा आवत है, दरोगा। चुप मार, चुप मार। अरे मोरे राजाऊ, केकरे सहारे अरे जिन रोवा, दरोगा आई है, दरोगा। अब मोरे राजाऊ, हमके अकेले कई के गया मोरे राजा। हाँ साहेब, यही यही मनसेधू है ना? हाँ। हमका जौन है ना, कुछ पूछताछ करे के है। अब भाई, हम कुछ बतावे की हालत में नाहीं है दरोगा जी। अगर बतउबू न भाई, कैसे आगे कानूनी कार्रवाई होए? अब तो जवन हो गया, तवन हो गया। हमार तो दुनिया उजड़ के दरोगा जी, हमरे आगे पीछे अब केहू नाहीं ना। अरे, ठीक है, ठीक है। ई बतावा, कब से लापता है? पूरा घटनाक्रम बतावा। दरोगा जी, हमार मनसेधू जात रहेन मुर्गा लियाए बरे, हमहिन उनका मना करे, हम कहे मछरी लइके आओ, हमहू पसंद आए तोरे अम्मा के, तब से लापता होइ गए, सबेरे उनकर लाश मिली दरोगा जी। अच्छा, ई बतावा, तोका केहू के ऊपर शक है गाँव में, आरी बगल कतौ भी? दरोगा जी, हमका केहू के ऊपर कौनो शक नाहीं ना। केहू के ऊपर शक नाहीं बे? नाहीं दरोगा जी। तोहार मोबाइल कहाँ, तोहार फोन कहाँ बा? हमार फोन हमरे घर में बाटे दरोगा जी। आपन फोन मंगावा। ए बिट्टी जी, लइका आओ तो। फोन मंगावा। लेके आओ तुरंत इनका फोन। ई बताओ, कौन बाजार रही? किंदीपुर बाजार रही साहब। कितना दूर तोरे घर से पड़त किंदीपुर? बस हमरे घर से थोड़े दूर पड़त है। तोहार फोन देखा, यही आई? हाँ साहब, हमार फोनवा यही है। तोका केहू के ऊपर शक नाहीं बे? हमका केहू के ऊपर कौनो शक नाहीं न साहब। एक बार फिर से पूछे, अगर केहू के ऊपर शक होई, चाहे तोहार रिश्तेदार होय, नात बात होय, तोरे घरे के होय, तोरे गाँव के होय, कत्तौ के होय, ठीक बा? अगर केहू के ऊपर शक होय, बताई दे। हमका केहू के ऊपर कौनो शक नाहीं ना। चला ठीक है, तोहार मोबाइल हम लेके जात ही, एकर पूरा कॉल डिटेल निकलवाओ, ठीक है? और जैसे जैसे होए, हम बताओ तोका सके। साहब, हमार फोन ओन रह दिलाई जाए, जब हमार दुनिया उजड़ गई, हमार सुहाग उजड़ गया, और मनसेधू चला गवा, तब फोन लै जाए, का करब, अब कार्रवाई होई, का होई, हमार मनसेधू थोड़ी ना वापस लौट के आ जाई। अरे का पगलान हू, मोबाइलिया बदे जब साहब कहत हैं, दई दे ना। अरे भाई, कानूनी कार्रवाई करे के पड़े। देखा, एक प्रोसीजर होत है सरकार के, जवन पूरा नियम है, कैसे कैसे का होए। अब तोहार कॉल डिटेल निकलवाओ, तू जहाँ जहाँ बतियान होबू, जैसी जैसी पूरा फाइनल होए, ओकरे बाद जेकरे ऊपर शक होए हमका, फिर मुजरिम पकड़ के लेके आउब। साहब, जाए दा, मुजरिम का होए, पकड़ के मार मस्जिद थोड़ी ना वापस चला जाई भगवान की हियाँ से। अरे, उनके आत्मा क तो शांति मिले। कानूनी कार्रवाई होए, सरकार तोका मुआवजा देवाए 10 लाख। ठीक बा? ई सब करे के पड़त है। ठीक है ना? ठीक है साहब। हम जाते फिर काल डिटेल निकलवाई था। ठीक बा। काल डिटेल निकलवाई, फिर हम आई थे। ठीक है साहेब। हाँ। अरे मोरे रामा हो, जैसे भुखिया पियसिया हेराई गए। अरे रामा हो, हमार राजा, हमार भुखिया पियसिया कुल छीन लई गए। ई बतावा, गुलाब लाइनमैन केकर नाम है? हाँ? साहब, बगलिया वाले गाँव गहन है। गुलाब लाइनमैन? हाँ। उनकर घर कहाँ बा? ये बगली गाँव में। उनकर घर हमका के दिखाए? ए लड़के, इधर आ। जी साहब, जी साहब, बोलिए साहब। ये दिखाई दे? हाँ, ये दिखाई दे, हमार चाचा हैं। चल, गुलाब लाइनमैन घर दिखाओ, आओ। जी साहब, इधर घर बा। साहब, ये बैठो गुलाब। अरे पुलिस। अरे, चल, चल, चल। अरे, चल, चल। चल, चल, चल। साहेब, हमें का पकड़ के ले चलता, हमार गलतिया कवन है? सरऊ पुलिस चकमा देबा? चला साले, अबे कुल तोहार पता चल जाए कौन गलती है। चल, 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 चल। ये गुलाब लाइनमैन ये है? हाँ साहेब, ये है। इनका उठावा, इनका उठावा। ये उठा। ए लड़की, ए। हाँ साहब। देख, देख, यार देख। ए हन गुलाब लाइनमैन? हाँ साहब। ई बतावा जा, तू दोनों जने रात रात फोने में एक घंटा का बतियात रहत गया? हाँ? तोहार हम पूरा कॉल डिटेल निकलवाए। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। हाँ। हम इनका रोज बुलावत रहे अपने घरे लाइन बनावे पर, हमार लाइन बिगड़ जात रही। अरे तो भाई, तोहार लाइन रोज बिगड़ी रहत रही? साहब, का जानी कैसे बनाई जात रहन है, वैसे फिर बिगड़ जात रही। बदतमीज, फालतू जिन बोला। तोहार रतिया में लाइन बिगड़ जात रही, मान ला दिन में तोहार लाइट बिगड़त रही होए, दिन में फोन करत रहबू, तो जौन 12 बजे, 2-2 बजे रात रात बतियान हो, 2-2, 3-3 घंटा, इनसे का बात भाई, का? साहब, हम सही में कहत ही, हम ई कुल ना जानत, हम इतना जानी थी कि इनका हम लाइन बनावे पर अपने घरे बुलावत रहे बस। देखा, पूरा कॉल डिटेल तोहार निकाले ही। अगर ई बतावा, अगर तोहार लाइन बिगड़े रही तो 1-2 मिनट बात होत ना, तो 2-2, 3-3 घंटा वो रात रात बतियान हुए सी। ते बताओ रे, का बात है यार? अरे साहब, इनका हम समझाई। साहब, हम लाइन इनकर बिगड़ी रही साहब, वही बनवे बदे बुलाए रहे, हमें फोन कर रहे हैं साहब। अच्छा, तो कुछ ना पता बा? ना है साहब। साफ साफ बोल। सही में साहब, हाँ? कुछ नहीं। और तो का? अरे साहब, हम इनका 2-2, 3-3 घंटा फोन में खाली बतिये समझाई, भैया हमरे हियाँ आवत है, लाइन बनावत है, पैसा लइ जात है, कैसे बनावत है, जौन फिर बिगड़ जात है। ए मनबे न करे, कहे कि हमसे का मतलब, हम बनाई दे रहे, तार बिगड़ गया तो फिर बनाई आओ। साहब, और कौनो बात ना रही, हमारे यहाँ जिनकी दुनिया उजड़ गया है, तो का उल्टा सीधा पूछे में लगा चुप रहो। ई बताओ, तोन्हन के हम दोनों मिली के लोकेशन ट्रेस करवाए हा, राती के जौन तोरे घरे पिछवारे पेड़ बा, हुआं दोनों जने के लोकेशन सेम बा, एक्के जगह। तोन्हन राती के अकेले का करत रहे? अरे साहब, ई कुल लोकेशन फोकेशन जो ना अरस टरस करता है, ई कुल फेक है। तू से ऐसे ना मन बहे, इनके सही लेके आवा, चला बाहर, इनके सही ना थर्ड डिग्री देब, ओकरे बाद तब सब करिहैं, ऐसे ना बोलिहैं। साहब, ठीक है? बात समझा करा, हमार दुई ठी नान नान लड़कियां आई, देखता हमका कहाँ लग जाबा? देखा, प्रेम से अगर साफ साफ दोनों जने बता दे जाबा, तो तोके सब मारब पीटब ना, जानता हूँ, 2-4 महीने के सजा हो, फिर छूट जाबा। लेकिन अगर ना पकड़त जाबा, तो ओकर से मरबो करब, थर्ड डिग्री देब, ओकरे बाद फिर जवन आए, ले चल जेल में डारब। हाँ साहब, हम बतावत ही, बतावत ही। बताओ। हमार कौनो गलती नाहीं है, नहीं, नहीं भैया, कौनो गलती है। हम इनका अपन भाई समान मानी थी, इनका हम लाइन बनवावे बरे बुलावत रहे साहब, और कौनो बात नहीं। तू सब झूठे डिप्रेशन में डालत हा। बोल। ना साहब, सही आए बा साहब, जब लाइन इनकर बिगड़े साहब, तब तुरंत फोन करे हम। तोर कौनो गलती नहीं बे? ना है साहब। जब सरऊ तोहार कौनो गलती ना रहे, त का भागा जब तोको पकड़े जात रहे? ओ साहब, हम आपको वर्दी देख के हमरे डर लागे साहब। अरे तो वर्दी देख का डराता है? हाँ? जे गलती के रहा तो वो डरा के भागत है। हे आओ, आ जा, जा। सरऊ तू ना ऐसा ना बकरबा, तोका थर्ड डिग्री देख पड़े तब तू जाके बकरबा, तब तू बोलबा कौन अपराध किहे है। ठीक है सारे। बोल, जल्दी, जल्दी बोल। अरे वो, अरे वो, जल्दी, जल्दी, अरे मायो। सर, साहब, बतावत है, बतावत है, साहब। सरऊ, जल्दी से बोला, अगर ना बतउबा ना, सारे तोहार नहवा निकाल लेब, ठीक बा? अखिया निकाल लेब, किडनिया निकाल लेब, ठीक बा? थर्ड डिग्री जानत का होत है? इतना ही बड़ा सजा देब, इतनी बड़ा सजा देब ना, चड्डी में हग देबा। जल्दी बोल, जल्दी बोल। ओ साहब, इनका लाइट बिगड़ी रही साहब, हाँ। तो वह हम बनवाई गए साहब। तो? फिर ओकरे बाद जब लाइट बनइले है साहब, हाँ। तो ये इनका नंबर हमरे में आई गया, हम इनका नंबर आपन दइ देहे साहब। हाँ। फिर साहब, ये हमरे लगे रात की मैसेज किहिन है। हाँ, हाँ। व्हाट्सएप पे। हाँ। तो हमसे दुनो जने से साहब बातचीत होई लाग है। सरऊ, जल्दी बोलबा, साफ साफ बताऊ। साहब, हम बतावत ही का बात है। हाँ। साहब, ये आइन हमार लाइन बनवे बरे, हाँ। ओकरे बाद में ये हमार नंबर लेन, हम इनकर नंबर ले, हाँ। एक दूसरे से बातचीत होत होत एक दूसरे से प्यार होइ गवा। ओकरे बाद इनका हम रोज लाइट बनवे के बहाने बुलावत रहे मिले बिना, ये रोज आवे मिले बिना। एक दिन हमरे मनसेधू क थोड़ा से भनक लग गवा, हाँ। तब हम सोचे हमार मनसेधू हमका एक दूसरे से अलग कइ दे, तो यही बरे हम प्लान बनाए अपने मनसेधू के रास्ता से हटाई दे साहब। मतलब प्लान तू बनाऊ है और मारे तई करे? हाँ साहब, प्लनवा साहब इनहीं के रहा है। अरे तो सरऊ, केहू के जान ले, तोरे शर्म ना आई है सारे? हाँ? चला अब बीच में रोड़ा बनत रहन साहब, एक नाते जवन है। तू सरऊ चला, तोका अमहर में बंद करब, तोरे गाँड़ी पे जवन जवन बेट मारब ना, सरिया लाल के पिछवाड़े में छुआउब, ठीक बा? जवन थर्ड डिग्री, थर्ड डिग्री ना था, तोका हम थर्ड डिग्री से बढ़ के सजा देब। ए साहब, हाँ। इनका चाहे मारा चाहे काटा, लेकिन हमका छोड़ दा, हमार नान नान लड़कियां हैं तीन ठी साहब। सारा अपराध के जड़ तुहिन हऊ, ठीक बा? तुहिन प्लान बनाऊ है, और एकर हिम्मत ना रहे अकेल मार दे, ठीक बा? साहब, हम तो खाली प्लान बनवत रहे, हमका का पता रहने सही में मनसेधू क मार डाई, हम तो कह रहे भाग चला बियाह कर लेबे। ए, चुप रहो, चुप। यही साहब रात रात में मैसेज कर रहे हैं साहब हमरे लगे। चुप रहा, ठीक बा? दुनो जने गलती है, सबसे बड़ी गलती इनकर है। ई बतावा, अगर तू प्यार करत रहो इनसे, तो इनका लगे भाग गए होतू, इनके साथे कतौ दूर चली गए होतू, तोका केहू के जान लेब जरूरी रहा? अगर हमार मनसेधू जान जाते कि उनके साथे भगी, तो हमार मनसेधू हेर के हमका मरवाई देत। ई बरे हम सोचे अपने मनसेधू के मरवाई देत, तो हमरे दुनो जने के बीच में केहू ना आया, जो नया रोड़ा बने बरे, हम एक दूसरे के साथ एकदम खुशी से रहबे। अब चला दुनो जने ना जेल में प्यार करा, ठीक बा? अब जौन तोहार से प्यार सुहाग रात बा ना, वही जेल में होए। साहब, हमका जेल ले जा, हमारे लड़की जिंदगी बर्बाद हुई जाए, आगे पीछे केहू बा नाही। अच्छा, सारा अपराध के जड़ तुहिन हऊ, तोका ना ले जाए, तोका छोड़ देई? साहब, हाँ? इनका लइ जे ना, मारे हैं, जौन करे हैं नहीं करे, हम तो खाली प्लान बनाए साहब। अब कम बोला, ठीक बा? अब दुनो जने चला वहीं ले अमहट में, तू सब दुनो जने ना वहीं अपन सजा कटबा। अब उम्र कैद होए, छुटत ना जात जाबा, ई ना बा कि एक आध दुइ साल में छूट जाबा। उम्र कैद होए, मतलब आजीवन वहीं बुढ़ाए के मरत जाबा। चल। ये ना है कहे साहब, हम कुल कहे साहब। ये तो एकदम डाइन पापिन निकर गए, लड़के को मोह नाई निहारेस, बतावा। भो भो कर दे, हमरे सामने झूठ। चल, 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 चल। साहब, छोड़ दा। चल। लिया जा साहब इनका। चल। छोड़ दे साहब। गाड़ी बैठ, गाड़ी बैठ। साहब, हमका छोड़ दा, हमरे बैठ जल्दी। के का होए? ए, हवलदार साहब। जी साहब। गाड़ी बैठावा, दोनों लोग बैठावा। बैठिए साहब। बैठ, जल्दी बैठ। केका छोड़ देई? हमका साहब छोड़ दा, हमरे तीन ठी लड़कियां हैं छोट छोट, उन्हन की जिंदगी बर्बाद होइ जाए, उन्हन अनाथ होइ जाई। तोका अपने लड़के के तो बड़ा मोह लागत बा, जेका मरवाए उहो तो केहू के लड़किया होए। हाँ तो साहब, थोड़ा सा गलती होइ गई तो ऐसे का? थोड़ा सा गलती ना, बहुत बड़ी गलती किहे तू, ठीक बा? साहब, कुछ लई ओइला हमको छोड़ दा। अच्छा, पुलिस घूस देबू तू, पुलिस घूस देबू? अरे तो साहब, का पुलिस बिना घूस के चलत या? आजकल घूसे के जमाना बा। पहले सुना, अबे तोहरे पर ऐसे जानता हूँ, एक धारा लगी बा, ठीक बा? अब मैं तोका घूसो दे वाली धारा लगा देब। नहीं साहब, हम तोहार जेबो पूरा गरम कर देब, एकदम फुल कर देब भाई। देखा, तू हमार गरम करे छोड़ दा, जेब हमार गरम ठंडा ना करा। जा बैठा गाड़ी पे, बैठा। ठीक बा साहब। चला सब हमारे सड़त जाबा ना, तब सही रहबा। ये नहीं कहे साहब कुल बा। जवन तोरे से प्यार के बुखार चढ़ा है ने, सारा बुखार उतर जाए। ए हवलदार साहब। जी साहब। एक काम करा, तू जानता थाना पैदल ही आवा। ठीक बा साहब। हाँ, और हमन के संग ले जाते हैं यहाँ। ठीक बा। और अगर कौनो बात हो फोन किहे। ठीक बा, ठीक बा। हाँ। देखत हू बहिनी, गजब छछकाल कई के रोवत रही। ऐसे लागत है जैसे ये कुछ करे नाई रही। का बहिनी, पुलिस देखा मोबाइलिया लेत रहन जा, त मोबाइलिया के ऐसे धरे, ऐसे ऐसे छोरत रहिन ना। हाँ। वही बदे सोची जाइए, पता चल जाए, सच्चाई कुल आ जाए ना, मोबाइलिया में देख लेते साहेब त। रोवत तो ऐसे रही, हम सबे सोचे सही में एकरे मनसेधू के साथे कौनो घटना होई है। अरे देखो ना, चूड़ी उड़ी पूरा हाथे के फोड़ दे रही, मांगे के सेनुर मिटाई दे रही। अरे उ कला करत रही ने, जइये कि हमरे ऊपर शक ना कराई। गजब छिनार मेहरारू निकर गए, लड़किया के मोह ना निहारस, तीन तीन ठे लड़किया। एस कभो मेहरारू हम तो ऐसन देखबे नाई करे, अपने मरवाए के अपने मनसेधू के अपने कला फैलाए बहिनी। अरे बहिनी, अब काउ करतीन, कैसे देखौतीन सासे नंदे के सामने कि जवन है हमार मनसेधू मर गवा, हम कुछ करबे नाई करे। गजब कुल पुलिस पकड़ लेहस। अरे बिट्टी। हाँ, तो और का? उ जौन लाइन मैनवा रहा, हाँ। ओकरे घरे आवत जात रहा, त एको दाई नाई देखे रहे। अरे भौजी, हम नाई देखे रहे हैं, हम तो पड़ोसी कहे ही, अब उनकर घर थोड़ी ना जाबे निहारे के आवत के ना आवत। जैसे तू बिटिये बिटियार हऊ, मार टहरत डोलत रहू, हम सोचे कि के जान कबहूँ देखे होबू आवत जात। अरे हम देखे ना रहे, एक दाई देखे रहे तो उन्हें भैया रहे घर। हे देखा, घूरे से बाटेन, उनके घरे के मनई हन है, ए ना अपने भौजाई के ध्यान दइ पाएन है, तो हमसे का, हमसे तो गाँव में गाँव देश के बहिनी, हमसे का। अरे भौजी, हम जानत ना रहे ऐसन बाटे मेहरारू। केस जानत नाई रहा, अपने भैया के नाई बताई पावत रहा। तार भैया दिन भर कामे पर रहत रहे ना, जब उ आवत रहत का अखिए सबके फूटी रहत रही। अरे भौजी, हम जान नहीं बतलात रही। अरे तुसे काव जानत जाबा, अब तो जान गया ना। हाँ भौजी, जान गए। हाँ, जान गया तो अपनो मेहरारू के ध्यान देहे रहा रच के। गजब ऐसे छछन्नी मेहरारू होत हैं। हटा बहिनी, हम जाई अपने घरे, हमार तो जान ला कि धुकुर धुकुर करेजा करत है, जब से सुने हैं कि कुल इहे राँड़वा करवाए से। चला ठीक है, चला हो अपने अपने घरे। पकड़, पकड़, पकड़। गोली मार के पकड़, भागो। ए, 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 कहाँ, कहाँ? होशियारी दिखाबू? चल। साहब, छोड़ दा। ए, साहब, छोड़ दा हमका। होशियारी दिखावत है। हाँ? हाँ, साहब, छोड़ दा। कहाँ भागत हऊ? साहब, हमार लड़के बच्चा। कलाकारी जिन करा, ठीक बा? गाड़ी पर से कूद के भागत हन। अब्बे जौन सजा तोहार जेल में होए ना, अब्बे तोहार सजा ही दे देब, ठीक बा? मारी? नाहीं साहब, मारा जिन। मारी? नाहीं साहब, मारा जिन, हम चलते ही तोरे साथे। तोहार ये नहवा हुआ ना, सब निकाल लेब, ठीक बा? तड़प तड़प रहबू। नाहीं साहब, हम तड़प तड़प के नाहीं रोवा चाहते ही। अगर ज्यादा होशियारी दिखाबू ना, तेजाब के नाली में तोका डाल देब। नाहीं साहब, नाहीं, इतना बड़ा सजा जिन दा साहब, हम इतनी बड़ी गलती नाहीं करे हई। तुसे इतनी बड़ी गलती की, इतनी बड़ी गलती की हो ना, जौने कौनो हद नाहीं, ठीक बा? तोका से थर्ड डिग्री से बड़ी सजा होए। नाहीं साहब, साहब बैठे थे। बैठ, बैठ। ए, पकड़, पकड़। पकड़ ले। ए, हवलदार, लेके आओ, लेके आओ पकड़ के। हाँ। छोड़ दो। ए, हवलदार साहब, बैठाओ। तो बैठ रे। बैठ। बार बार भागत हो जौन ना। हवलदार, ए, एक काम कर, हम आराम आराम चलते हैं, पीछे से तू आवा। ठीक साहब। हाँ, बंदूक ताने अगर होशियारी करे ना, तुरंत पैर में गोली मार दी है। नाहीं, नाहीं, अब होशियारी न करो, गोली जिन मारा, मर जाबे। आवा हवलदार साहब। ठीक साहब। आवा।